बताओ, का समस्या है? हमार समस्या ये है, हम एकदम दुबरान चला जात बाटी। अइसन में दवाई दें, जे हम मोटाई जाए। अरे, तो हम कहते मोटाई के भैंसा भा, एकदम कोल्हू भा यार, और कितना मोटाबा? कंपाउंडर, ए कंपाउंडर, कंपाउंडरवा रे, का करत रहे हो? हैं? का करत रहे? डॉक्टर साहब, नींद लगे रहे, सोवत रहे हैं। अरे, तोका हम सोए क पैसा देत ही? हाँ, सोए क पैसा देता है तो। बुद्धि खराब है तोहार, हाँ? का मारा था? का मारते ही? तोका काम करे के पैसा देता ही हम, सोवे के ना, ठीक बा? जब भी तू मौका पउबे, तुरंत भीतर घुस जाबा और जाके वहीं सोबे। अरे, तो मरीज उरीज एको रहे ना, सोई गए तो का होई गए? मरीज ना है, तो यहाँ बैठे है, साफ सफाई करा, दुआर बहारा। कुल बहारे तो है, बीस नहीं बहारी, हमेशा चेक नहीं चाहिए तो है। चेक नहीं चाहिए तो का? छत उत बहार दे, अगवार पिछवार, सड़क वड़क बहार दे। सड़क वड़क बतावा, का काम, का काम है? यार, जानते हैं, सर्दी बढ़ गई, जानते ही है। हाँ, सर्दी बढ़ गई यार, बाटे। कुछ जानता, बतावा काहे से ना, हमरे सर्दी बहुत लागत बा। हाँ, तो मेहरारू के लगे सोवा, सर्दी ना लागे। तो यार, हमार कहाँ बियाह बा, जो ना मेहरारू लेके सोब? अरे, दूसरे के मेहरारू लेके सोई जा। पागल है का यार, मरवा देबा का तू हमका यार, ओकर मनसेधू मारे ना हमका। तो डॉक्टर साहब, एक हौ जुगाड़ बाटे, केहू के मनसेधू न मारी तो है। जल्दी बताओ यार, जल्दी बताओ। डॉक्टर साहब, जौन गाँव कुकुरिया ना घूमती, उहे लेके सोई जा, जब से ठंडी न लागे। यार, तू तो यार एकदम महापागल है यार। हम कुकुर, बिलार और भैंस गोरू लेके सोब? अरे, तो का बा, ठंडी भगावे के बाटे, तो कुकुर भैंस देखे के बाटे है। एक साला धंधा पाती चलत ना, कौनो आवत ना है ना, और तोहार साला एक से बढ़ के एक कारनामा, कुकुर के साथे सो जा, बिलारी के साथे सो जा, भैंस लेके सो जा, हे कह दे, हा कह दे, सर्दी ना लागे, और कौनो जुगाड़ ना तोरे? बस ये दो जुगाड़ जानते थे, ये बताए दे, ओकरे अलावा हमें जुगाड़ नहीं पता ठंडी भगावे के। बुद्धि खराब बा साला, एक तो हमार बिजनेस ना चलत बा और तू और भी आया है। तो बिजनेस ना चलत बाटे, बैठ के कुछ काम करा, माछी उछी मारा। माछी मारी? हाँ, हाँ, और का, उड़त है नहीं। ये का होता है डॉक्टर? माछी मारत रहे जना, तू आई गयो रानी। माछी मारा रहा? मस्त। बैठे भाई। बेंच ना रखे यहाँ। बेंच ना रखे, खटिया बिछाए बैठे। खटिया तोहरे माछी बहन का ताई। साफ सफाई ना रखता। अच्छा, तू एक बात बतावा, सर्दी भे जब, मतलब, का कही जाते, हमारे साथ सोबू? ऐसे है ये का तो बोला चाहिए, मार दे मुंह में भरता हो जाए। तोहार मनसेधू कहाँ बाटे ना? दुबई हन, काहे के, कौनो दिक्कत बा का? तोहार मनसेधू दुबई गए हैं ना, तो सर्दी में जानता हूँ, हमरे लगे सो जा, हमरे सर्दी ना लगे जाइए, ओकरे बाद ना फिर तू अपने घरे चली जाऊ। एकदम महा पागल लागत है। पागल ना हो, छिनरा है। छिनरा ही है, तू पूरा छिनरा ही है। अरे डॉक्टर साहब, का उल्टा बोलत हऊ, जौन कहा था सही कहा था, है का डॉक्टर साहब? जब तोहार मनसेधू दुबई है ना, सर्दी में हमरे लगे सो जाबू, तोरो काम हो जाए, हमरो काम हो जाए ना, तोरे सर्दी लागे ना हमरे लागे। एकदम पागल है दलेंद्र कदम के। के कहा मरीज पूछे के चाहे कि का हुआ, कौन दिक्कत परेशानी बाटे, ओका पूछे के ना, ती घरे वाला मेहरारू, तू बड़ी निकी हऊ, सुंदर हऊ, हे हऊ, ई निहारत है। करे मानत ना है। हाँ, तो मानत ना है, तो दवाई पूछा का ले, मरीज वरीज का पूछा। तोरे का भा बतावा? हमार दांत पिरियात बाटे। दांत पिरियात बा? हाँ, और का? लावा देखी मुंह बाबा। आ, ई चोर बत्ती है का? मुंह बाबा। का भा, का भा डॉक्टर? का होई गया? केस नुकुरा मुंह न त बैठा? दतवा एकर किराए के एकदम सड़ के जानता है, एकदम बहत बा। मुंह बंद करा, बहुत तेज गंधात मुंह बंद करा। छी, छी। डॉक्टर होई तू घिनाता, के कहा तोका देखा ही चाही, बैठे। कौनो पप्पी उप्पी ले रहू का? हम चाहे पप्पी ले, चाहे जवन करी, तोसी कौन मतलब भटके रहू? डॉक्टर हम एक तू, ठीक बा, जब पप्पी ले बाटू, तबे दांत किरान बा। जौन पप्पी ले हो ना, ओकरो दांत किरान रहा होए, तो ओसी तोरे आलम चलाए, ठीक बा, तोहरो किराई गया। हाँ। किराई गया, ओकर निकारा ना। पप्पी ले हो ना? हाँ, ली नहीं, काहे के? तो बताए जैसे ना, का भाव खाता हो? ओइसे तू पूछता ही अच्छे न रहो। एक आध पप्पी यूं दे दे। नहीं डॉक्टर साहब, इतना गंधात बाटे, हम ना लेबै। अब हम उठ के चली जा, बताए दे रही। चला ठीक, सुई लागे, बोला ना, लेट जा, लेटा। किस लेटावा रहा? लेटबो। सुई हमारे कतौ जिन लगा, बताए दे हम रही। कहते ले, डॉक्टर तू हम ही, हाँ? मेरे हाथ में अच्छा लगाई दे। तैयार रहा, सुई भर ले बाटी। जहाँ लगाए ना, तहाँ आराम भा। चला लेट जाओ, मुँह खोला, दाँते में सुई लागे, ठीक बा? डॉक्टर साहब, दाँते में ना सुई लगवाओ, हमरे हाथे में लगाई, ना तो करिहाँ में लगाई दे। हाथे में लगाई, ना करिहाँ में लगाई दे। डॉक्टर तू ह, हम ही, हाँ? तू हा। तो हम जानब कहाँ लागे कि तोहरे अतकवाने, अगर तोहका इतने पता रहा ना, तो अपने घरे में लगा ले तू सुई, बड़की डॉक्टराइन भई हऊ। अरे तो हाथों में लगाए से आराम हो जात ना। या ना? उखड़े दाँत और भाई स्वर्ण के सुई हाथे में लागे। तो सुइया रहा दे लगा, बल्कि वैसे उखाड़ दे। तो आई हो तू बड़की डॉक्टरी पढ़ के, लेटा पहले, लेटा। लेटा, लेटा। नहीं, रहा दे, रहा दे, हमें डर लागत का। लेट। अरे भाई। चल, मुँह बाँव, मुँह बाँव। गजब के डॉक्टर। बाँव। हाँ। अबे आराम हो जाए 2 मिनट। उचार दे कहता ही, हम बर्दाश्त कर ले पीरा। दाँत उचार देब ना तो बुढ़ाई जाबू, और दो कुल दाँत जाए झरे। हाँ, भल महीने झर जाए, हमार खाए झरे। पाबू ना, मर जाबू। हाँ, झाए, खाए दे। गजब, एक से एक मरीज आ जाते हैं। चला, ठीक बा। कहीं ना लगवाओ ना। उखाड़ा डॉक्टर साहब, हमें देता, हम उखाड़ दे। रहा बताओ, पक्का ले, बा। उखाड़ दे। तू सही जैसे लगन ना सखी। अरे रिंचे से। डॉक्टर साहब, एक के दाम के दाँत फंसावे, बस वही बता दे हमें बस। जौन अगर 32 दाँत बने, हाँ। 8 चौक 32, चार दाँव में 32 उचार दे के है। चार दाँव ना? मतलब एक दाँव में आठ दाँत। एक दाँव में आठ दाँत ना? हाँ। ले। जब सुई ना लगवाबू ना? अरे नहीं, धीरे से, धीरे से। लतवा मुड़वा पूरा। बस करो, बस करो, अब ठीक है जा, ठीक है जा, ठीक है जा। सुई ना लगवाबू? नीचे वाला हाथ। अरे मारे मार। बस, बस कर। अरे यार ससुर, अपने गिर जाबा, आइया बड़का। चला, बैठ जा, बैठे। एकर दवाई दे दे, हमार पिरियात बहुत तेज बा। ले। इतना मोटा है, दाँते कुछ चुप रहा। हाँ। ओका देखत हो बे, बंद करा मुँह ना, खून निकले। पट्टी बांध दे क्या? पट्टी जिन मार, हाँ। हाँ? पट्टी जिन मार। तू खाना खाए तो। दवाई पहले सुन ले। हाँ। दवाई सुना। 1 किलो यूरिया। यूरिया? हाँ, 1 किलो यूरिया और एक पाव जौन आए ने पोटास। ई तो खेते में छीट जात है, का दाँत में छीट जाए? डॉक्टर हम एक तू हो। तू हाँ। तो जितना कहे उतने करा, आराम ना हो जाए तो बताऊ, तोका आराम ना हो तब आऊ। ऐसे पहली बार हम डॉक्टर देखे ही। हाँ, तो अब देख हम के, हमसे बढ़िया डॉक्टर तोका ना इंडिया भर में ना मिले, विदेशों में ना मिले, अमेरिका से ना हमरे सब इलाज करावे आवत है ना। उ तो देखत है सकल, यही से अमेरिके वाले यहाँ। यूरिया, पोटास और का रे? डाई। डाई। ये तीनों मिलाए के ना, मिलाए के एक्के में सुबह शाम ना 100-100 ग्राम मुँह में रखे जाओ, मुँह में। ओकरे बाद आराम हो जाए, अगर ना आराम हो तो फिर दिखाई लो, ठीक बा? अब की अउबो न करब तोहरे लगे। तो ना अउबू जा, भगबू, बुढ़ा जाबू, दाँत झर जाए, खाए नहीं पाबू, मर जाबू। मुँह ना ढाके रहा, ना तो भाग के फेंके खून। हाँ, मुँह ढाके रहा। तोहरे पर फेंकब। जा, चल निकला। हे जा, काटो। जा, जा। जा। हे, का हुआ है? अरे जाबू, कबोधन करबू। अरे? हाँ, डॉक्टर साहब। तोर कौनो चक्कर उक्कर बा का उसी? नहीं, डॉक्टर साहब, कौन चक्कर बा? तो कैसे उसी पैसवा ना ले है? डॉक्टर साहब, भुलाए गए हम तो। भुलाए गया ससुर, ऐसे फ्री में काम करो, फीस ना लेबा। जाई घर से ले आए, क्या ओकर? जा लेके आओ। ए, का हो? एक से एक पागल पड़ा है इनका ससुर, हम कंपाउंडर ही रखे बाटी, तो केहू पैसा ना ले, फ्री में दवाई दे दें, फ्री में इलाज कर दें, हमार धंधा चौपट हो जाए, हम 1 रुपये कमा नहीं पाऊ। ऐसे बढ़िया हम डॉक्टरी बंद करके बैठी अपन। साले पागल पता न कहाँ से आ जाते हैं। इनका ससुर हम निकार देब, ज्यादा तीन पाँच करिए कि बड़का कंपाउंडर सीखे आई हैं। ए, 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 रुक, रुक। का हुआ है? पैसवा दिहू? तुसे कहाँ मांगत गए? तो बाप एक डॉक्टरी समझे हू, कहाँ मांगत गए? लो पैसे निकाल। पैसवा जरूरी होई गवा। नहीं, बिना पैसे कितना भा? 200 लवाई। एडवांस ही बोला था, 200। 200 दा, अब्बे मारत तो का हम। लवाई। 100 देब। 100 ना, 200 दे। चल जा, हट भाग, जा। गजब के दलेद्दर हैं। एक से एक मरीज आ जाइए, इलाज कराए के भाग लें, पैसे नहीं। हमार कंपाउंडरो पागल बा, वो ससुर पैसे न लें इलाज के बाद। इनके भरोसे रहत ना हमार ये सब डॉक्टरी चल भाई, चौपट हो जाए। डॉक्टर साहब, ला पैसे। आई गया लेके? हाँ, हाँ। के रुपये देहेस? 100 दे डॉक्टर साहब। तो 200 रुपये होता तो पता नहीं रहा? डॉक्टर साहब, पता बा, बहुत कहे हो काम करे, 200 में ना हो पाए बिना 200 ले। हाँ। लेकिन काहे नहीं, मतलब सवाई बस सवाई देहे से। हे का चोरावत है? का चोरावत है डॉक्टर साहब? कुछ ना होई तो हमारे हाथों से डायरेक्ट है। निकाल दे, हाथ निकाल पहले, हाँ? हाथ निकाल। डॉक्टर साहब, जड़ात बाटे, रहाई देता ना तो है। जड़ात तो कबे हम आग भरवाऊ। हाँ? हाँ, तो कबे तपाई दे, खोल। ना डॉक्टर साहब। अरे चोरऊ ससुर, चोराया पैसा ससुर चोर। तोका हम जानत होइत ना तू चोर है ना, तो तोका हम रखबे नहीं करित। डॉक्टर साहब, हम चोर ना होई, हम कहत हई, हम सोची जान न पउबा तबे ले ले है। तो हमसे को बच पावत है? नहीं डॉक्टर साहब, तोसे केउ नहीं बच पावत। बचवा, डॉक्टरी करत करत ना हमार बार पाक कुल बुढ़ाई आइ गे। हाँ डॉक्टर साहब, हम आजु बाद ना चोराउब हम। आजु बाद कौन गारंटी में ना चोरउबे? हम तो अगर अपन डॉक्टरी तोरे भरोसे छोड़ के चला जाब तो गत्ते से खोलबा हमार गल्ला, उनसे पैसा निकाल लेबा। नहीं डॉक्टर साहब, हम कबहूँ ना चोराए, खाली आज कहे तोहार कसम खाए कहत हई। हमार कसम खाबे? हाँ। अपन कसम खाए। हम आपन कसम खाबे तो हम मर जाबे। तो चोर हबे के, तबे तो पता बा हमें चोर हा तू। चोर ना डॉक्टर साहब, चोर चोर जिन कहा, बड़ा बेकार लागत है, हम कंपाउंडर रही है। कंपाउंडर नहीं तो चोर है, तो का बे चोर इधर आओ। नहीं डॉक्टर साहब, कंपाउंडर है, हमें चोर जिन कही, हमें। चुप रह, चुप। हाँ, हाँ, बैठे, बैठे, बैठे। बताओ का समस्या है? डॉक्टर साहब, हमरे दांतवा में पैरा लग बा। मुँह बावा। ई आए पायरिया, कहता है पैरा भूसा लग गए बा। तमीज नाई बे। ई बतावा कितना दिन में बरस करत है? डॉक्टर साहब, जब पैदा भई ने, तब से 10-12 दाईं करे ही बस। एकर मतलब 2-3 साल में एक बार करत है? हाँ, एक बार 2-3 साल में। चला ठीक है, बोलो रे, लेट जा, लेट। ए, हाँ, डॉक्टर साहब। तै अंदर से फाइडल लाओ। फाइडल बा? हाँ, फाइडल लेके आओ, लेटा। डॉक्टर साहब, फाइडल का होए? फाइडल तोरे मुंह में अगर डाल दिया ना, हाँ। जौन कुल कीड़ाणु लाग है, कीड़वा ना, हाँ। उन्हन जहीं मरी। ठीक है डॉक्टर साहब, जल्दी करें। देखत होबा ना, खेत ओत में कोनो अगर रहत, कुछ धान और रहत है, गेहूं अगर ओमन कीड़े लागत है ना, फाइडल मिला के रख देते हैं ना, हाँ, हाँ। कीड़े मर जाते हैं ना। तो वैसे जौन बा फाइडल तोरे दांतवा में जब हम डाल देब ना, जौन कुल कीड़े बाटन मर जाई। ठीक है डॉक्टर साहब। तोहार दांत हो जाए सही, समझ गया ना? हाँ, समझ गया डॉक्टर साहब। हाँ, तो देखे पकड़ भागे न पावे। हाँ डॉक्टर साहब, हम पकड़ मुँह बा, मुँह बा, मुँह बा। थोड़ा डाला डॉक्टर साहब। थोड़ा, थोड़ा मुँह बा। हाँ। जब दांत सड़ा होए। और ले, ले। ए, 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 पकड़। पकड़ के जी। भाग, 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 भाग। हाँ? भाग। मुँह बंद कर, खोल दे। मुँह बंद कर रहा। मुँह बंद कर रहा। निकल जाए रुक जा, दवाई लिख दे और। अगर पकड़े रहो, भागे न पावे। खोला जी। खोले जी मुँह। मुँह खोले जी। ले, रुक, जल्दी जल्दी करता है। 1 किलो फाइडल, 2 किलो गमकसीन, और का हुआ था, और का रे? स्प्रे वाला उठा लिख देना, जब दवाई लिखे जाते है, स्प्रे वाला जब मार जाए। स्प्रे मारे वाला ले ले, जौन से केन्ना मर जाते हैं। हाँ। ठीक बा, ले, पकड़, जा। डॉक्टर साहब, ठीक नहीं बोलता हो कहीं हम। हाँ, बोला जा, नहीं। जा, अब जा। जा। पैसे, पैसे, पैसे। पैसे दे, पैसे दे, पैसे दे। पैसे दे। रुक, हम निकाल लेते ही है। कुछ भी निकाल डॉक्टर साहब मार। हाँ, चल, ठीक चल, है, ठीक है, भाग, भाग। जा। तो देखत है ना? हाँ, डॉक्टर साहब। जैसे जैसे करता है, वैसे देखा, सीखे जा। नहीं, बाद में तोरे घरे वाले कहिहैं, "हमार बेटवा कंप्यूटर ही सीखत रहा, सिखाए नहीं पाया ओका।" डॉक्टर साहब, हम कुल सीख लेबे, देखा था, मेहरारू दांत उखाड़ देना हम। हाँ, दांत उखाड़ दे, देखा उन्होंने मसूड़ो वसूड़ो जिन खींच ली है। नहीं डॉक्टर साहब, हम दतोई पकड़ी खाली। हाँ, ठीक है, चला, और कुल दवाई सवाई कुल याद किया जाए। हाँ, हाँ। आइए। जय राम डॉक्टर साहब। चलो बैठे, बैठे, बताओ का समस्या है? डॉक्टर साहब, एक दांत हमार बहुत ज्यादा पिरात बा। हाँ। हाँ। ओका उखड़वाबा का? हाँ, उखड़वाओ। एका बताओ, कितना दिन से तू एका करता है डॉक्टरी? डॉक्टरी? हाँ। हम 10-15 दिन से करत है, बस सीखत है, जानते हैं, लेकिन कमो बढ़िया करित है। हाँ। हाँ। हमें तो ऐसा नहीं लगत बढ़िया करत है तू। यार, 10-15 दिन कम एक्सपीरियंस होत है यार, पूरा बतावत है, हम 15 साल के बराबर एक्सपीरियंस हमरे बा। 15 साल के? फिर? देखा एकर कैसू करा एकर, इलाज करा एकर। इलाज का, लेटा तार दांत उखाड़ा जाए और का? अब दांत तार के सड़ा बा? एक है, या यही बा। देख ले डॉक्टर साहब, देख ले। मुँह बाबा। जानते हैं? हाँ। तोहार जौन दांत बा ना, हाँ। सड़ के बेख के। हाँ। मुँह बाबा। तोहार दांत जानता है, एक जौन सड़ा बा ना, हाँ। वहीं की वजह से तोहार जितना दांत बत्तीसों बा ना, कुल सड़ जाए। हाँ। तो यही खातिर जौन तोहार 32 दांत बा ना, हाँ। बत्तीसों के बत्तीसों उखाड़े के पड़े। हाँ डॉक्टर साहब, बत्तीसों उखाड़ा, एक होकर छोड़ दे सड़ल का। हाँ। जौन कुल सेफ रहा है, हाँ। एक जो सड़ा, सड़ा रहा है दे। हाँ, समझता। बत्तीसों उखाड़ देबो तो मेहरारू जो हमार बियाह के लेके आओ, कैसे ओकर चुम्मा लेब हम? अरे तो पगले यहाँ का यार, दतवा से चुम्मा लेते, मुँह से ओठवा से ले जात है। अरे दांते होते काट जात है। अरे तो हम कहा था दतवा फिर जामे ना। ना जामे यार। चल उखाड़ रे। ए, लेट। डॉक्टर बड़का बना, हाँ, हाँ, ना जामे, देखा इनका। लेट। रुक जा। चल। अब ज्यादा कूदे सीधे जिन। पकड़े रहा डॉक्टर साहब। उखाड़। ए, रुक। रख। डॉक्टर साहब, आराम से। हैं? रुक जा, बोल जिन। बत्तीसों, बत्तीसों उखाड़ जल्दी। ससुर चार दिन। हम ना उखड़वाओ, हम ना उखड़वाओ। ए, चुप। चुप रहो। चार दाम कुल उखाड़ ले। हम ना उखड़वाओ। रख। हम ना उखड़वाउब। ससुर कला जिन करा, का रे? पिरात बा। रुक अबे, कोनो वाला बा। मुन, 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 फोन बात, मुन, मुन, मुन। ऐसे मुने रहो। चल ठीक बा। मैं लड़की नहीं, मैं करत हा, हाँ? बोल जिन, चुप रहो। सुन पहले। 5 किलो देसी खाद गोबर वाली। हाँ। ठीक है? हाँ। जौन थोड़ा पुरानी होए। हाँ। मतलब काफी टाइम होइ गए होए। हाँ। ओका ले ले। दिन में एक दाएं, मतलब एक दाएं सुबह, एक दाएं शाम, एक दाएं रात में, मतलब चार दाएं ने। हाँ। वहीं पर रख रख, ऐसे मुंह ऊपर करके सोया। हाँ। जौन ओकर मतलब रस होए ने, तो ये अंदर दांते में जाए। हाँ। बाहर न पावे, ठीक है? हाँ। तो अपने आप थोड़ा ठीक आ जाए। हाँ। ठीक बा? हाँ। हाँ। टेंशन नहीं ले। ले पकड़ा। पिरात बा? ले पकड़ा, पैसा, पैसा निकाला। पैसा दा, पैसा दा। पैसा निकाला, दांत उखड़वाई 200 रुपया और 100 रुपया फीस हमार। हाँ। हाँ। दा पैसा दा। पैसा दा। ये दे। दे पैसे। चला ठीक है, अगर ना आराम हो फिर आ जाया। हाँ। जानते हैं? हाँ। अब संझा हो जात बा, हमका लागत कौनो मरीज आई ही ना, चला डॉक्टरी बंद कर जाए। सही कहता डॉक्टर साहब। हाँ। डॉक्टर साहब। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार, बैठे, बैठे। बताओ का समस्या है? हमार समस्या ये है, मैं एकदम दुबरान चला जात बाटी। ऐसे में दवाई दें, जे मोटाई जाए। अरे, तो हम कहते मोटाई भैंसा भा, एकदम कोल्हू भा यार, और कितना मोटा बा? हमें पूरी दुनिया में हमार नाम होए के चाही। मतलब पूरी दुनिया में नाम करे चाहत है? हाँ। देख रे, देख कहाँ कहाँ दुबरान बा, देख। दुबरान कतौ ना, एकदम दहिया कसी बाटे डॉक्टर साहब। यार सही था, और अबे मोटा चाहता और? एकदम गल गया है, भूख ही नहीं लगत हमरे। एकदम गल गया, भूख नहीं लगत बा? हाँ, कौनो बढ़िया दवाई यार, इतना मोटा हमने जहाँ अगर माचत हो वैसे भीड़ उड़ी में चार पाँच मने गिर जात होई। चला ठीक है, तोका ऐसन टानिक देता है ने। ए दुनिया में का जहाँ दुनिया न हो ना, तोहार नाम ओहू होए। मतलब नदी, नाला, पानी, मंगल ग्रह पे, चाँद पे, तोहार नाम ना सतकम होए। ठीक बा? बढ़िया टानिक दे एकदम। हाँ, लिख देते टानिक, अगर सुबह शाम सेवन करबा, सही हो जाए। ला पकड़ा, टानिक पकड़ा। और एका ला जानते हैं, सुबह शाम एका दुई दाएँ सेवन करे के है। तो एका जब खाना खा लेगा सवेरे और शाम का ना, वही खाना में से 50 ग्राम ना छचकार के मिला लिए खाना। हाँ। ओकर बाद खाना खा लेबा, तू मोटाए कितना, इतना मोटाए जाबा ना, दुनिया में का ना तोहर ऐसन जगह नाम होए ना, तू हूँ याद करबा। ओकर बाद फिर हमरे लगे आउबा। कितना पैसे बा? 500 रुपया, 500। हमरे पास डॉक्टर साहब 200 बाटे। लावा दा। यार घाटा लगबा, 300 तुम्हार दवाइये जाए और 200 रुपया हमार फीस। लिख ले इन्हें। चला ठीक है, लिख ले, तोहार 300 रुपया उधार, हाँ? हाँ। 300 रुपया उधार, का नाम है? खदेरू। खदेरू, तोहरे नाम से 300 रुपया उधार बा, अब की बार आया ना, दवाई दे दिया ना, दवाई सूट ना करे। ठीक बाटे। हाँ, दुबरा के एकदम कांटा हो जाए, बजा। नमस्ते। नमस्ते। नमस्ते करो। नमस्ते, नमस्ते नमस्कार, भैया। नमस्ते। चलो ठीक बा। डॉक्टर साहब, हैं? जवन ई मोटका भैंसो मनइवा आए रहा है, एकर लागत हाथी होती शादी करे के पड़े सही में। हाथी से का शादी करे के पड़े? आई ससुर मोटाई वाली दवाई ले, पूरी दुनिया में नाम करे। हम जौन दवाई दे ना, हैं? ओका दे ग्लूकोज के पानी, ओका अगर खाई ससुर ने, तो दुबरा के एकदम सुखा के कांटा हो जाई। ये काम सही किया डॉक्टर साहब। हाँ, तो चला अब जानते हैं, संझा को केहू आए हुए ना, वो आखिरी रहा। चला अपन डॉक्टरी बंद करा, अब चल जाए घरे। डॉक्टर साहब, एक बात कही? बताओ। हमरो एक दँतवा सड़ा बाटे, देख ले तो सही रहा। अरे ससुर, 20 दिन से यहाँ तो बताए नहीं पाया, हमर दाँत सड़ा बा। तो हम कहे, मरीजे से फुर्सत पावे जवन है तो बताई देबे तो हाई। चल ठीक है, बैठ, बैठ। चल। हाँ, देखा। अरे पगलू ससुर, अबे तक सीख नहीं पाया तू। करे बताओ। हाँ, डॉक्टर साहब। कौनो पप्पी उप्पी ले रहे का? कैसे तू जानता है? हाँ। जे पप्पी लेत ना, ओकर दाँत ना गोल के आकार में सड़त है। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, जौन शुरुआती में मेहरारू ना आई रही है, वही के ना लेहे रहे पप्पी हम। त भाई, हम मेहरारू कहे, केहू न केहू ओकर पप्पी लेहे बा। जे पप्पी लेहे रहत ना, ओकर दाँत सड़ा रहत है, और जेकर पप्पी लेत ना, उहुक सड़ी जात है। तो ओकर मन से तू दुबई के बा, हम कहे, कहाँ से केहू होए? अब पता चला, असली चक्कर तोहार है। कितना दिन से तोहार से चक्कर चलत बा? हाँ, जैसे वो दुबई गया ना, वैसे हमार सेटिंग हो गई सी। चल ठीक है, चल। अब ससुर हमारो सेटिंग करा दिए, का हमारो ज्यादा सर्दी के निकल जाए, हमारो जड़ात सर्दी में। हाँ, हाँ, करा दे भाई। डॉक्टर साहब, हम जानता है, जनवावे ना चाहे तो है, नहीं तो जान जाता ना, वहाँ ही हम पप्पी ही ले ले होत, लेकिन तू जान जाता। चल ठीक है, लेट, हाँ, लेट। ठीक है, डॉक्टर साहब, देख ला। लेट। उचारे के ना पड़े तो। उचारे के ना पड़े तोर दाँत। हाँ। टेंशन नहीं ले। अरे, सुई जिन लगाओ डॉक्टर साहब। सुई ना, यही का दवाइयों में भर के ना पट्टी बांध दे बजे सही। हाँ। ठीक बा, हाँ। हाँ। चल, बाग। मुंह बंद के रहे। ठीक बा? यार कर मुंह। पट्टी बांध दे, तोरा आराम हो जाए। ठीक बा? डॉक्टर साहब, पट्टी बांध देबा त हम खाना वाना कैसे खाबे? चल ठीक है, पहले हल्का ऊपर कर, ऊपर मुंह कर। सही कहा था, खाना कैसे खाबे? कई दिन बाद पट्टी खुले? पट्टी खुले एक महीने बाद। एक महीने बाद? हाँ, चल देख, मुंह बाव, मुंह बाव, लेट, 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 मुंह बाव। हाँ। मुंह बाहर आओ। बस, देख। रुक, रुक, रुक। एक महीने का आटा जौन है ना, तोरे मुंह में भर दे बाटी। तो अब तोका एक महीने तक पट्टी खोले के ना है, जौन बा आटा ऐसे ना हम रहे, अपन अंदर अंदर खाए जाए, ठीक बा? एक महीने तक खोले के ना, पकड़, एक पकड़ ले। पकड़े रहो। तोर जवन है ने, एक महीने पूरा राशन पानी भर दे मुंह में, पट्टी बांधे रहे और दवाई लगाए, दांत जब ठिकाई जाए एक महीने बाद, तब खोले। ठीक बा? अब जा छुट्टी। जा घरे। जा, तोरे में खाता से पैसा हम काट लेब। जा। अरे ससुर जाबा, मुंह मुंह करता, भाग। ससुर नहीं थे। आज तो जो कचाई हमार, चलिए आराम करी।